इहो दखिनहो जिज्जी जवनी बाटिन सपनौ में आइके परेशान कइले रहइनी। दिनम तो आगे पीछे मेड़राती रहइनी, आ रतिया के सुतहु न बढ़िया से देतिन, सपनवा में आइके बलावतिन, "ललका बहिनी, ललका बहिनी।" अरे मैया, ललका बहिनी सुतती है, सोचतिन हम सपनवा में बलावत है, सपनवा में ना, हम हकीकत है ललका बहिनी। ए ललका बहिनी, हम सपनवा में ना देखत हुआ, फुरा बलावत हई। भागो हमार दखिनहो जिज्जी, तनकी सुतै देतू ने, का परेशान कइले बाटू? कहो ललका बहिनी, भुलाइ गइलू का? आज बुढ़िया के नतिनिया के बियाहवा बाटे, बफरवा में खनवा खाए जाए के बा, आ खाबो हम्मे बढ़िया बढ़िया चाट, फुलकी, चाउमीन, फल फ्रूट, हर एक चीज के व्यवस्था बुढ़िया कइ रउले बाय। आय, एतना टाइम होइ गइल, आय, जरा कि जा हमार निदिया कैसे लग गइल? उहै हम सुत्ते सुत्ते सोचत सोचत हमरी आँख कैसे लग गइल। यह दिना समैया के त हमने 4 महीना पहिलवै से इंतजार करत बाटी खाए के मिली बुढ़िया के नतिनिया के बियाहवा में, आ जरा कि जा हमरे आँख लग गइल। ए ललका बहिनी, अबहिन लेट ना भयल बाय, अबहिन बफरवा शुरू ना भयल बाय, आ चला जल्दी से। जैसे दखिनहो जिज्जी लगत बा हम केतने टाइम से सुति गयल बाटी। हम तो सोची कुली चाट वाट चट्ट होइ गयल, खतम होइ गयल। हम तो सोची दखिनहो जिज्जी, आ तू आ बड़की जिज्जी चाट लहा नवला है, हम बलवला ना, हम सुति गईनी तो। जाई हमार ललका बहिनी, तहरे बगैर हमने जाए कैसे सकीला? ए दखिनहो जिज्जी, अब लेट न करा, लेट मत करा हमार दखिनहो जिज्जी, अब तुरंत चला, चला नहीं त बा खतम होइ जाए, ताक के रह जाब हमने। कहो हमार बड़की जिज्जी, कहीं बुढ़िया बैठ के त रखावती ना बफरवा में? बुढ़िया हमने के नेवता ना देहले, सोचले इन्हने के नेवता दे दे त कुछ चटावा चाउमीनिया इन्हने खा नहीं है। त का भइल बुढ़िया नेवता ना देहले? खाए खातिर रोकी बुढ़ंची, वही धई के बफरवा में लतियाई देवल जाई। बुढ़िया हमने के खइले पियले से डेराई गई, खइले पियले के नाते नेवता ना देले, ई ना सोचले है बुढ़ंची के केतना आए के कुल करावे धरावे नी। हाँ हो हमार दखिनहो जिज्जी, गउँवा में देखती बाटू, केहू के बियाह होला हमने के बगैर? बुढ़ंची पता न कान कैसे हमने के बगैर बियाह गवना करती बाय। त का बताई ललका बहिनी, जहाँ बुढ़िया के दुआरवा पे एक्को मनई तनई रहे, एक्को मनई ना हो, एक्को चिरई तक ना बुढ़िया के दुआरवा पे है ने। बढ़िया भयल, हमर लोगन के नेवता जे देला, हमने अपने दीदी बहिनी के लइके जुटल रहीला, करीला, खाईला। गउँवा में केहू के ना देलिए का बुढ़ंचिया नेवता, हवा एक्को मनई ना है ओकरे दुआरवा पे। जाए दे तू ललका बहिनी, हमने से का मतलब बाय, बुढ़ंची चाहे नेवता दिए चाहे जिन दे, हमें के चाट चाउमीन फुलकी खाए के मस्त हुई के बाद बफर में खाली। अरे मैया रे मैया, खूब मजा आई खइले के बाद। कहो दखिनहो जिज्जी, अगर बुढ़ंची चटवा चौमिनिया के बैठ के रखावत रही तब का होई? तुहू जवनी हो ललका बहिनी, आज बुढ़ंची के कजिया का घात बा, या चटवा के बैठ के रखा पाई? इहो बात तो सही कहत बाटू दखिनहो जिज्जी। हे देख ले बड़की जिज्जी लगनी टुनटुनावे फोन करे, मिस कॉल मारे। अच्छा दी का करथिन बड़की जिज्जी? देखा देखा दखिनहो जिज्जी का बड़की जिज्जी करती बाटे, कौनो बतिया होई बतावे खातिर। हेलो, हाँ, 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 बड़की जिज्जी बोला, सुनात बाय। का रे दखिनहिया, कहाँ मरि गइली तै? कब से हम तोके खड़ा होइके अगोरत बाटी, आ ललकवा कहाँ हवे? अरे हमार बड़की जिज्जी, हम लगा खड़ा है, लगा खड़ा है, हैंड फ्री मोबाइलिया बा, सुनाती बा आवाजिया। कब कुलिन चलबा बफरवा में, जब चटवा खतम होइ जाई तब चलबा? नाही, नाही, हमार बड़की जिज्जी, बस तुरंते आवत बाटी झटपट हमार बड़की जिज्जी। ये हो हमार बड़की जिज्जी, ललका बहिनी सूती गइल, उनकी आँख लगी गइल रहली है। कैसे ललकी की आँख लगी गई? यह तो जब से बुढ़िया के छुई तमट मंगरा भत्तमान भइल बा, तब से हमरे उहैया नींद ना लगती बाय। सोची केतने जल्दी नगीची आ जा, नगीची आ जा, बियाहवा बफरवा में खाए के मिले, दबाए के पेट भरे। का बताई हो हमार बड़की जिज्जी, कैसे नींद लग गई लाली, वही कुल के बारवा में सोचत सोचत नींदिया लग गई लाली हमार बड़की जिज्जी। हमें सपनवा में बुझात रहल कि हम खात बाटी। काहे रे दखिनैया, नानी नहीं तो सपनवा में खैली होती, नहीं काकर फुरा चलती हैं खाए। हे हमार बड़की जिज्जी, तुहू जवन बाटू, उ कुल छोड़ा हमार बड़की जिज्जी, आ घरो ले आवे खातिर व्यवस्था कैले चलिया। का भला हमार बड़की जिज्जी? अच्छा हाँ, हाँ, हमार बड़की जिज्जी व्यवस्था कैले रहिया। अच्छा ठीक हमार बड़की जिज्जी, रखा फोन और हम झट से पट्ट से ललका बहिनी के लिए के होता बाटी हमार बड़की जिज्जी, कहीं जाया मत यहाँ से। देख लू ललका बहिनी, तोहरे चक्कर में बड़की जिज्जी देख लाल पियरी होती बाटी, तबले टुनटुनाई देहनी फोन। झूम के खाऊंगी, गा के खाऊंगी, आज बफर का सफर मैं करूंगी। झूम के खाऊंगी, गा के खाऊंगी, नाच के खाऊंगी, आज बफर का सफर मैं करूंगी। चला, चला ललका बहिनी, जल्दी करा। ए दखिनहो जिज्जी, जब अगवा अगवा तू चलबू, तब हम पिछवा पिछवा चलब। का चाहती बाटू, तोहरे ऊपर चढ़ी बैठी? देखा दीदी बहिनी लोगन, बुढ़िया के नतिनी के बियाहे में जात बाटी, हमने बफर में सफर करे, चाट चाउमीन फुलकी खाए। वैसे तो बहिनी लोगन, हमने के तो बुढ़िया ना जनवले बा, जाए तो ना चाही, लेकिन तो का करी, जिभिया जब माने तब ने। और वो हमने बुढ़िया से चुप्पे जात बाटी खाए। और तहार लोगन देखा बुढ़ंची से बताया मती, नहीं तो बुढ़ंची के जनबे करल तहार लोगन पानी पी पी गरियाई। सात पुश्त आगे और सात पुश्त पीछे, बड़ी खतरनाक बुढ़िया बाटे। बुढ़िया न ओके जाने, जहर के पुड़िया जान लिहा बहिनी लोगन, वो जहरे के पुड़िया बाय बुढ़िया। देखत हउ हमार बड़की जीजी, दखिनहो जीजी, बुढ़िया केतना सजावट करवाए है। चली जब नैहर 100 नंबर बुलाई के, चली जब नैहर 100 नंबर बुलाई के, चली जब नैहर 100 नंबर बुलाई के, चली जब नैहर 100 नंबर बुलाई के। का करिहैं मम्मी तोहर, का करिहैं पापा, का करिहैं मम्मी तोहर, का करिहैं पापा, का करिहैं मम्मी तोहर, का करिहैं पापा, का करिहैं मम्मी तोहर, का करिहैं पापा। का करिहैं गौआ के लोग समझाई के, का करिहैं गौआ के लोग समझाई के, का करिहैं गौआ के लोग समझाई के, का करिहैं गौआ के लोग समझाई के। चली जाइब नैहर 100 नंबर बुलाई के, चली जाइब नैहर 100 नंबर बुलाई के, चली जाइब नैहर 100 नंबर बुलाई के, चली जाइब नैहर 100 नंबर बुलाई के। हे हमार बड़की जिज्जी, तुहू जवन बाटू, यह चाट खतम करे आइल बाटू, तुहू गाना बजाना शुरू कइ देहलू। सोचत बाटू बुढ़ंची तबले की आई जाए को हमार बड़की जिज्जी। हे ललकी, वही से दे दोना में भरी भरी के हमन के चटवा, हमने चाटी यह चटवा की। देखत हउ हमार बड़की जिज्जी, हाई कुल कवनी रिकिम रिकिम का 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 रखल बा लकड़िया में कोचि कोचि के। हे हमार बड़की जिज्जी, जैसे बुढ़िया हमें के नेवता ना दिए बा, वैसे बुढ़िया के बेइज्जती हमने करल जाई। जबले के बरात नहीं आ पावा हमार बड़की जिज्जी, तबले के चली हमने कुल खा पी के खतम कर नवल जाई। ले हमार बड़की जिज्जी गाँठा अब तू। ए ललका बहिनी, हमहू के दे, लेट न करा, एकर सुगंधवा एतना बढ़िया महकत बा, एकदम से पानी आवत मुँहा में। ले दखिनहा जिज्जी तुहू पकड़ा। एकदम से ललका बहिनी मजा आइगा, मजा आइगा, चाट खाए के, छोले भटूरे खाए के। अबहिन हमार बड़की जिज्जी केतना खइबे कइलू, अबहिन तू खात रहा, अबहिन तो बीसा बीसा पत्ता भयल बा चाट। आ 10 प्लेट चाउमीन, आ 20 प्लेट चाट, आ 500 ले फुलकी, 500-500, 1500 फुलकी खाली अबहिन खतम भइल बा। अबहिन जब तक कुल सामान न खाई न हमार बड़की जिज्जी, तब तक न कहा मजा आइगे। हे ललका बहिनी, अब बड़की जीजी हमरे बहुत डरी लागत बा, कत्तो बुढ़ंची आ जाई त कुल मजा किरकिरा कई देई। तहू जवन ही दखिनहिया आइल बाटी खाए त तहू डरात बाटी, जतना डराबी उतने बुढ़ंची अब आई जाई। बुढ़िया आई वह बगलिया से आई, हमने ही बैठी चलल जाई नीचवा। आ जनबे करेल हो दखिनहो जिज्जी, हमने फिरिंगी बाटी उड़ लेवल जाई चाहे जवनी वारे। हे ललका बहिनी, इतना तो खाए उठल, आ जनही बचल बा, एके बटोर के भरी लिया, आ नहीं तो ऐसे ऐसे उठा ले चले अपने घर। हाँ, हमार बड़की जीजी बहुत निक बात कहलू है। अब तो तनकी पेटवा भारी नक चाल बा, घरा उठाए के ले चल के आराम से बैठ के खा जाई, सुत्ते सुत्ते खा जाई, बैठे बैठे खायल जाई। आय, अबहिन हमार यक्को रिश्तेदार, न नात न बात, न अबहिन हमरे बरतिहा के खइले, ई कुल कैसे खतम होए नक चायल बाय? जा हमार बड़की जीजी, जवने के डरालू है भयले आई गइले बुढ़ंची, अब कवने ओर भागे के जाई, अब कौनो ओर त ना रहे, हमें लौकत बता लोगन फिरिंगी भइल लालू। चुप रहा तो तू, हमार दखिनहो जीजी चिल्लाए के रोए काहे के औरो बुढ़ंची के जनवाई देबू। हमारो तो जियरा गाने पड़ल बा, डर के मारे हमारो हालत खराब होती बा। अरे ललकी दखिनहिया, हम ती बुझात बा जितना चाट चाउमीन खइले बाटी, अब कुल हमार डर के मारे निकरी जाई। अरे हमार बड़की जीजी तो हाली बारवा तब कमजोर है। अच्छा, ई तोहरे तीनों नानी लोगन हऊ, मौसी, चाची, काकी लोगन हमारी इज्जत लूटे आइली हऊ। जवनेन के नाते हम तोन्हनेन के नेवता ना देहली है कि तोन्हने खाली अपने पेटे पे उतारू रहा लिया। कुली खाए पीने आइबा, आ नहीं तोन्हन से कवने दुश्मनी, लड़ाई झगड़ा, मारी भइल रहली है, आ तोन्हनेन एक दाई सोचे के चाहत रहल है। ए हमारे अम्मा, तू हमने के गलत समझती बाटू, हमने ये चेक करत रहनी है कैसन बनवले बाटे। बबरची निक बनवले हन कि ना? अरे हमारे अम्मा, बबरची त नाय निक बनवले बाटे, पैसवा नहीं दिहा पूरा। यही के मारे हो अम्मा, हमने आला नी चीखे कि बबरची के पैसवा काटी उठी, चे निक ना बनवले रही है चटवा तो। हम्मै तोहर लोगन मौसी लोगन सिखावती हो, सिखावे भर के बाटू, हमहू त चिखली चटवा, नंबर 1 बनल बा चटवा लाजवाब। आ कैसे कहत बाटा तोन्हने नीक ना बनल बाय? हे हमारे अम्मा, तू आपन कजिया देखा, आ हमने चलत बाटी, आ नहीं त कहा हमारे अम्मा यहाँ का हमने देखी सुनी लेबे। के खात है, के ना खात पियत बा हमारे अम्मा, ये हमने संभारी लेबे। मौसी लोगन, चली जाया हमरे द्वारा बपा से डोली डोली। आइल बाटू हमार साजन संभारे कि बेइज्जती करवावे। चला बियाहे बाद तहार लोगन के देखी लेबे। जान ला बहिनी लोगन, आज बुढ़ंची के नतनी के बिटिया के बियाह बा, आज छोड़ दिहले। अब बिहान भर ते आई बहिनी लोगन हमन के दुआरे बुढ़ंची। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।